अरे प्रिया, जल्दी करो भाई, अभी कचहरी जाए के है, तुहूँ छोड़े के रिश्तेदारी मइहाँ, अभी तक खाना नहीं तोहार आए। ई काव, कचहरी काव जाए के बाटे? अरे यार, लखनऊ वाली जमीनिया के जौन मामलवा चलत है, हिस्सवा नाई लेबे, छोड़ देबे वहाँ के, इतना महंग जमीन है? नाई देत रहे, कहते हमार खरीदा हुआ, हमसे नाई देब, हम कहा तोरी ऐसी तैसी कइ देन मुकदमा, आज वही चलो तारीख है, हमें तारीख देखे। बहुत सही, बहुत सही मुन्ना के पापा, बहुत सही किहो तू। अपने इतना जगह जमीन अधिकार है, ओकरे हमें टेंशन ना, मिले उ चाहे ना मिले, लखनऊ वाला आज जरी जाए, लेकिन वन्ना बड़े जने का बड़ी जनी का रगड़े जरूर। परेशान इतना कई दिहो ना, इतना कई दिहो ई कि वो सब माफी मांगे जब। तो उहे तो कही थे जल्दी चलो, तो उन्हें तुम्हें छोड़ के हम चला जाई कचहरी, बढ़िया वकील के देखियो लड़ाई के मार डारब हम। तब बाबू ऐसा हम खाना नाई बनाए बाटी, ये तैयार हो गए, हम तो जानी चलबो अम्मा हियाँ, तो वही खाना ना खाए तब जाबो, अब बतइबो नाई किहो तू। अब यार ये हुए, हम तो सोचे ना तुम्हें ऐसे गौरा चौकी बस पर बैठाए देब, आपन चली जाबू, हम ऐसे चला जाब, आपन कचहरी देख लेबे। बजाए दे यार, चलो अच्छा सथवे चलो राही में कुछ खाई लिया जाई। तब एक जबान कहे तो चाही कि दाल चावल सब्जी रोटी बनाए ढारो। हम सुबेरे पराठा बनाए, सब्जी बनाए, चाय बनाए, तुम्हें दे देन खाए पिए का, मुन्ना खवाएन पियाएन। एक नाते आज ओका स्कूल नहीं हम जाए दिहन कि इसे लिहे चलबे। बतावे चाही ना तो हम बनाए ढारी खाना, वो नाश्ता वास्ता बनाए के चाय बनाए पिए के बर्तन तो माज धो धई दिहन, अपना जल्दी जल्दी तैयार हुआ लागिन, मुन्ना तैयार किहन। अरे चुप रहो यार, तुमसे एक जबान बोल दे तो कर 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 लगाई देते। तनिका भर कही का दे तो चुपाई में। चलो तोरे अम्मा हियाँ खाई लेबे बस। चलो ठीक बाटे। ए मुन्ना, मुन्ना, ए भैया, लला। का हो मम्मी? चला चली मामा हियाँ चला जाए। हो, हम तो मामा हियाँ जाबे हो, हम तो मामा हियाँ जाबे। ई देखो, ई ससुरा कितना खुश है मामा हियाँ जाए कहिया। चल अच्छा। अरे तनी तेजिया चलाओ हो, पता नहीं कान कैसे तो जैसे लागत है लइका पछामक पछारत बाटियो, इतना जोर वैसे घाम बाटे। बे यार, हेलमेट वेलमेट वैसे लगाई नहीं है, मजे मजे चलाई दियो, जानते हो ना, एक तो लड़का बैठा है, तू हो, मजे मजे से चलाई दियो, नहीं कहूँ कोनो बात हो जाए तो फिर। अरे तनी तेज चलाओ हो, हमरे भूख लाग है, जाने कि नाई हुआ, दुई पराठा खाए ना, और दुई पराठा मुन्ना के दिहन ना, चार पराठा तुम्हें दिहन ना। जानत रहन केहू रहबा ना करी, खाना पानी बनाए के धई दी, कहूँ अम्मा यहाँ जाई, दुई चार दिन रुक जाई, तो पता लागी यहाँ सड़े गले लागत बाटे। हाँ, तो एक मारा थोड़े बनाए ना, माथ धोए धई दिहन ना। तुहू ना खाए खाए लगाए हो, का कही, चिपाई मारे बैठी रहो, मोटरसाइकिल चलावे दियो। नहीं देखत हो आजकल बिगवा हुआ उधरा नहीं, कहूँ रोकहू बरेक नहीं जंगले में हियाँ। चिपाई मारे बैठी रहो, चलाई दियो। हमरे दिमाग में चल रहा है मुकदमा के बाद, फालतू बोलो ना। अरे तो ई बताओ, जब बड़े जने जमीनिया खरीदिन ना लखनऊ वाला, तो यक्कन तो सब है रहा। अगर वह बहरवा कमाए खरीदिन कुल बनाइन, तो तू घरा सिरजे नहीं रहो, खेती बाड़ी, घर दुआर, महतारी बाप, चौवा चांगर कुल तू ही तो कुल करत रहो। हमें पाई पाई में हिस्सा चाहिए, एक बात तू जान लियो। चाहे जैसे हम हिस्सा दी, हम कुछ नहीं जानित बाटे। और ओकरे बाद जौन आपन अलगत्ते भय रहा, तो जौन आपन खरीदिन ना, तो उनमें हम हिस्सा नहीं मांगित बाटे। और बाकी कुल अयोध्या वाले घर में, लखनऊ वाले घर में, गोंडा वाले घर, हमें कुल जगह, कुल जमीन में हिस्सा चाहिए। चिपाई मार बहु रही, दिया है नहीं तो उनके मुकदमा लड़वाए लड़वाए बिकवाई देबे। एक दो फ्लैट उन्हें बेचिन दिए पड़ी। नहीं, नहीं, जब से बड़े जने तनी रुपया रुपया कमाए लागे ना, बड़ी जनी के तनी मान सम्मान होई के लइके चला गए लखनऊ रहे लागे, बम्बई उम्बई घुमाए दिन, तब से बड़ी जनी के राम दे बताई थे कि बोली है ऐसन बोली कि खलरा निकली जाए। यहाँ जब रहे गाँव में तो रोज हमसे एक झपट्टा होई जाए। बड़ी अपने आप का अफलातून बनी घूमत ही। हम नहीं बात बात के हमरे लगे फोन करे नहीं, हमरे बड़ी जोर गुस्सा लाग, उठायन। ओकरे बाद हम दुई बात कह के काट देन, हम कहें, "दीदी, ऐसा ना जाई थे काम करे।" कुछ बोला ही जात रही। हे मम्मी, हे मम्मी, तरबूजा बिकत है, अम्मा खातिर तरबूजा खरीद दो, मम्मी, हम तरबूजा खाबे, मम्मी, मम्मी, हम तरबूजा खाबे, पापा, अम्मा खातिर तरबूजा खरीद दियो। कही थे का ससुरे जब कहूँ लेके चलो ना, तो एकरे अखिया पर यहाँ काला चश्मा लगाई दिन करो, ये कुछ देखे ही ना, जैसे कुछ देखी तो ये ले दो, वो ले दो, वो कह दो, ये करत है। अरे चलो भला भलाई का लड़का हुआ, कहाँ से बाटे, चलो खरीद दियो, हमरो भूख लाग बाटे, कुछ खाई लियो तो तनी पेटवा में तीहा हो जाई। अरे हे लड़के, हे, ई तरबुज्जा कैसे दिहे? 30 रुपया किलो है। ए, 30 रुपया किलो बाटे, हमरे हियाँ 20 रुपया, 15 रुपया में गन्हात रहा, इसे के पूछे वाला ना, जवन मीठ मीठ तरबूज। हाँ। मैडम जी, वतने तो हमार खरीद ना है, जितना आप बतावत हो। अच्छा, तो कितने खरीद है? सही सही ईमानदारी से बताओ। 25 रुपया किलो हमें खरीद पड़ा, 5 रुपया मुनाफा लेके 30 रुपया किलो बेचित है। अरे, इतना झूठवा ना बोलो। लाओ, 20 रुपया में देबो, 5 रुपया हम बढ़ाई दिए ना, 20 रुपया किलो दे दियो। और वह बड़का तरबूजवा दे दियो, 5-6 किलो, काहे से अम्मा, अम्मा हुआ ले चली, भौजी, भौजी, दीदी, दीदी सब लोग हैं, खाई हैं। नाई परता पर 30 के 28 कह दीत बाटे, ओसे कम नाई कर पइबे। हमरे नाई परता पर 2 रुपया, 3 रुपया पाई थे। अरे, एक ठो 25 हम दे दियो, जान लो तहार छोट भाई हो, बीचों में बैठा ही खाई है। ले बाबू, ले, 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 ले। अरे जाओ बहिनी, गिरी गए हो, देखो फूटी गए। लाओ दूसर दियो, और एकर पैसा नाहीं देबे के बाद जान लिहो। लिया जाए तो आप ले लिया जाए, नहीं बाबू से गिर जाई। दे दियो मुन्ना के पापा, ये ना एक ठौरी दाम दे दियो। ले बिटिया, 500 के नोट पकड़ और जौन दूनों के होत होए काट लिहे तैं। नहीं चाचा, हमें पैसा नहीं चाहिए। अरे बिटिया, पैसा ले लो, नहीं तोहार नुकसान लग जाई। अरे चाचा, रिश्ता में यहाँ नफा नुकसान का हो? अरे नाही बिटिया, ले लो पैसा, पैसा ले लो। अरे हम तो वैसे हंसी में बोल दिया ना कि तहार छोट भाई हो, तनिक कम लगाई लियो, दे दियो। अरे नाही चाची, नाही, नाही, हम का अपन भाई मान लिहन तो मान लिहन, ठीक है? भाई से भला हम पैसा लेब अपने छोट भाई से? अरे बिटिया, ई तुहे के सिखाई सही कुल? हमरे मम्मी सिखाइन है कि रिश्ता में नफा नुकसान नहीं देखा जाता, रिश्ता तो रिश्ता हुआ था। बिटिया, तोहरे घर में है के के? चाची, हमरे मम्मी हिन, पापा हिन, ऐसे एक ठो छोट भरे भाई रहा हमार बाबू लल्ला, वो एक्सपायर हो गया, बीमार रहे, हम बाटी, हमरे एक ठो दादी हिन। तो बिटिया, ये तो पढ़ाई की उम्र में दुकान काहे देखत? तेरे पापा कहाँ है? पापा बीमार है, घर ही रहत बाटे। ई दुकान से कुल घर के खर्चा पानी चलत है, पापा के दवाई चलत है, तब स्कूल चली जात तो कैसे कुल चलाए पाए घर के खर्चा उर्चा? आही। बिटिया, तोहरे मम्मी पापा से भेंटाए चाहित है, चलो भेंटवाई दियो हमें। हाँ चलो चाचा, चलो मिलवाई दी। अरे पार्वतिया रे, लाव दवैया दे दे खाए ले। अरे बाप हो, अरे राम हो। उठो हलो, उठो, लियो चाहवा पी लियो, लियो। पानी ना पियो, कहिन बाटे काढ़ा बनाए बनाए दियो डॉक्टर साहब, और काढ़वे पियो, जाने उघार दियो फिर तू रजइया, ओढ़ लियो बाबू, ऐसा ना करो ई। अरे पार्वती, अब नाई बचबे, अब हम नाई बचब पार्वती। बताओ, दवैया खाई थे 30 दिना, 2 दिन के दवाई जैसे घटत है, तैसे इतना जोर कइ दिया थे कि जैसे लागत है कि अब परान निकल जाई कि तब परान निकल जाई। हम्मा यह लड़कियन का टेंशन है पार्वती, और कोनो चीज का टेंशन नाई है। अरे ऐसे कैसे नाई बचबो? डॉक्टर कहिन एकदम तू ठिकाई गया हो, जाने परेशान तू ना हो। बच्ची आज का बोलत है, गई बाटे दुकनिया पहिया, और कुछ पैसा अगर आजो बेच ले, 3-4 दिन बेचिस है, ठीक है, और आजो बेच ले, तब जो रुपया दिए तब लगे चलब दवाई लेके आई, परेशान तू ना हो, और जल्दी ठिकाई जाबो। मम्मी। हाँ बिट्टी, आई गयो। मम्मी, देखो तुसे के मिले आए बाटे। पापा, उठो, देखो तुसे के मिले आए है। किए हो बच्ची, बुलाओ। चाचा, आप सब अंदर में आई जाओ। चाचा, ये हमरे मम्मी हुए और ये हमरे पापा हुए। भैया नमस्ते, भाभी जी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। भैया, पहचाने नाई हम। नहीं, नहीं, भाभी जी, आप पहचानबो नहीं, चूंकि हम पहली बार मिलबे करी थी। ये आपके बिटिया के नाते आयन है। ये बिटिया तरबूज जो है बेचत रही, तो खरीदन, लेकिन एकर व्यवहार और बात ऐसा लगा कि हमें आपसे मिले पर मजबूर हो गए। अरे भैया, बउरही बाटे, कोनो गलती भई होई तो क्षमा कियो हमार बच्चा। नहीं, नहीं भाभी जी, बिटिया कोनो गलती नहीं की से, बल्कि आपके संस्कार, आप जो उनका सिखाए हो, ओकरे नाते हम आपसे भेटाए चलाए। चलिए, मोर महतारी बाप से भेटाए ले। बिटिया इतना परेशानी में है, लेकिन पैसा नहीं लेत रही। हम कहेन, "बिटिया, ले लो।" कहा थी, "नहीं, ये रिश्ते में नफा नुकसान नहीं देखा जात चाचा, रिश्ता तो रिश्ता होत है।" बहुत बड़ी बात बिटिया आज कही। देखो भैया, गरीबन के का हो, ये संस्कार है, ये है। का बा बिट्टू, काहे नहीं पैसा लेत रही चाचा से? मम्मी मोल भाव करत रही चाची, तो फिर कही कि तहार छोट भाई हो, अपन छोट भाई समझ के दे दियो। तो मम्मी तू ही तो सिखाई हो कि रिश्ता में नफा नुकसान नहीं देखा जात है, रिश्ता तो सिर्फ रिश्ता होत है। बिटिया बहुत सही किहू, पैसा नाई लिहो तू। अब घर ही देख लियो, तोहरे पापा के अगर केहू भाई होते ही तो ऐसे पड़ा रहते, जरूर लेके दौड़ते, अपन हाथ मजबूत रहत। तो भैया, एमा ऐसन कौन बात रही? भाभी जी, आपका लागत है छोट बात ही, हमरे लिए बहुत बड़ी बात है। हमार आँख खोल दिस बिटिया। हम कचहरी जात रहन, बड़े भाई से संपत्ति खातिर हम मुकदमा लड़ी थी। बताओ ले, हमरे तुच्छ के होई, एक छोट बिटिया रिश्ते की मर्यादा जाना थी, और हम छोट भाई होई के बड़ा भाई से मुकदमा लड़ी थी, वो संपत्ति खातिर। हम आजे भाई का फोन करके बताई दी थी कि हमें भैया कुछ नहीं चाहिए तुमसे। हाँ, सही सोचे मुन्ना के पापा। भाभी जी, फिलहाल ई एक गड्डी हमरे पास है, एका ले लो, भैया के दवाई कराओ, और आज के बाद कौनो दिक्कत होई तो हमें बतायो। अरे भैया, इतना पैसा हम कैसे आपसे ले सकित है? कैसे हम अदा कर पाइब? गरीब आदमी, रोज 200-400 का कमाई होत है। अरे भाभी, अब जब बिटिया हमरे बेटवा का अपन भाई बनाइ लिस, तो ये हमार भाई नाहीं भए, हमार भाई हुए, ठीक है? और एका लियो, हम भाई का दीत है। ठीक है भैया। अच्छा भाभी, चलित है, हम आवा करबे, और अब कुछ जरूरी काम हमें निपटावे के है, हम वापस जाइत है घरे। भैया। अरे छोटू, कैसे? भैया, चरण स्पर्श। बड़के भैया नमस्ते। बप्पा नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। अरे दुलहिन खुश रहो। मुन्ना, अरे मस्त रहे बेटा। हाँ, क्या है दादा, छोटू हुआँ आए है का? तनी देखी तो बहरवा निकरि के, कोनो जाल तो नाहीं रच के लेके आए है। ए, भाभी पाए लागी। भैया खुश रहो, खुश रहो। अरे मुन्ना। जीजी गोड़ धरित है। खुश रहो छोटका, खुश रहो। और छोटू भैया, ई कैसे आज भुलाई गयो तू? भैया, हम आए रहन ये बतावे कि हम कुल मुकदमा वापस लेत हई। आए? ई का होइ गए? तू तो कहत रहे लड़ाई सुप्रीम कोर्ट तक, अब का होइ गए? भैया, हम रिश्ते महिया नफा नुकसान देखे लाग रहे हैं, कम ज्यादा देखे लाग रहे हैं कि कहाँ में कम मिलत बा, कहाँ ज्यादा मिलत है। भैया, रिश्ता रिश्ता होत है, हमें रिश्ता देखे के। आप भाई हो, बड़ा भाई हो, हमें आपसे कुछ नहीं चाहिए। जौन आप आशीर्वाद देबो, हमें आपका खाली आशीर्वाद चाहिए, कुछ नहीं चाहिए हमें। तो मतलब ई लखनऊ वाली, अयोध्या वाली, गोंडा वाली, ई कुल जमीन में तुम्हें हिस्सा नहीं चाहिए? भैया, हमें जमीनी में हिस्सा नाहीं चाहिए, हमें आप में हिस्सा चाहिए। आप भाई हो, हमार भाई हो, बस हमें आप चाहिए, हमें आपके जमीन वमीन नाहीं चाहिए। हम जितना घरे हैं, हम अपन कइ खाइ लेब, कौनो हमें दिक्कत नाहीं है। अरे छोटू, तो ऐसे पहले तू बात किए होते तो बात यहाँ तक काहे बाझत? आय, हमहू तो सोचत रहे दोनों भाई एक रहा जाए। और जब तू अतना बड़ा दिल करत हो छोट होई के, तो हम बड़ा होई के हमार छोट दिल रही? आय, तोर जहाँ जहाँ मन कहे तहाँ तहाँ ले ले, हमरे तरफ से कुल है तोर। हाँ, सही कहत बाटो ललित पापा। छोटू भैया जब ऐसन कहत है तो हमहू कुछ नहीं चाही, सब करो और खाओ। भैया देखो, भाई भाई में जमीनी के लइके विवाद शुरू होत है, जमीन एक किनारे हो जात है, भाई भाई में ईगो मार के तललगे हुए लागत है। हमार बच्चा खुश रहो, हम तोहरे दोनों परानी खुश रहा देखा चाहित है, खुश रहो, करो और खाओ। अरे जिज्जी, हम जमीनी जायदाद कोनो मूड़े पे लाद के लेके जाब? जे आपन लड़के बच्चे रहिए, करिए खइहे, हमार तहार रिश्ता बना है बस, हमार बहिन हो। तो बहिनी तू हमार बहिन हो दादा, ठीक है, खत्म करो ई सब वाला। ललित पापा, तनी 1 किलो पनीर मंगाओ, और ए छोटका, चलो बनाओ, ठीक है? और छोटू भैया, ताला वाला है घर पर लगाई देहो, अब आओ यहीं सब रहो। जाने, दुई मनई, तीन मनई हमरे बाटी का है, नीक लागत बाटे। तीन परानी तोहरे छह परिवार हमरे बाटी दादा, नीक से करा जाए, खावा जाए यहीं। हाँ जीजी, हमरो मना नाई लागत है वहाँ। तीन मनई में ड्यूटी चला जात है, मुन्ना पढ़े चला जात है, हम बउरहियन घूमा करी थे पूरे घर मा। यहीं रहब तोरे सथवा, कम से कम कहूँ घूमे टहरे तो जाब दोनों बहिन। हाँ छोटकी, काम तो बहुत बढ़िया के, एनहू ड्यूटी चला जात है, लल्ली पढ़े चली जाती है, हम अकेल बची थे घरे। अब हमरहू दोनों बहिन निकरा जाई शॉपिंग करे, पिक्चर देखे, मार्केट घूमे, सब्जी खरीदे, फुल्की चाट खाए। अहे हमार बहिनी दीदी लोग, तोहरहू से जब जगह जमीन, रुपया पैसा, चीज गहना, धन दौलत खातिर लड़ाई करत हो ना, एका कुल छोड़ो। परिवार सबसे बड़ा धन हुआ है, ठीक है? सब परिवार एक होई के रहो, खुशी खुशी जिंदगी जियो और खाओ, घूमो टहरो, ये साथे जाई, बाकी धन दौलत यहीं के यहीं रही जाई। हाँ बहिनी, सही बात है, आपन तो अपना ही हुआ थे।